ओह, आह, ओह, अरे मोरी माई रे, अरे मोरे बप्पा रे, ओह, आह, अरे राम हो, अरे माई रे, अरे दादा रे, अरे नाना रे, अरे काका रे, अरे मोर काकी रे, आह, ऊह, आह, हाय राम हो। मोटको, अब्बे तुमका हम साइकिलिया पर से गिराइन दियब, जो ज्यादा कहरबू तो। ऊह, आह, मार एकदम कहर डालत है मोटको। अबे तोहरे ऊपर परी होत तब्बे पता चलत, बहुत अंग्रेजी बोलत है हो। हाँ नहीं तो, हियाँ बुखारे के मारे हम एकदम बुच भए है। और ये कहत है, अन्नासे कहरत है उ। ऊह, अरे मोरी माई हो, अरे हमार बूढ़ी हो, अरे जा बूढ़ी, ए बूढ़ा तूढ़ा, अरे जौन मनसेधू से हमार बियाह करवाए दिहू, ऊह, कि का बताई, ये तो हमार दुख बीमारी नहीं समझते। अरे मोरे बप्पा हो। कहत हई चुपाई मारे बैठी रहा मोटका, नहीं तब्बे हम ढकेलिन दियब। हाँ, मोटको नहीं के गैन इनके चार ठू सुई कोचवाइन, दवाई लिहन, सिरप लिहन, मोटको चार पत्ता चाट खाइन, चार ठू समोसा ठूसिन, तब्बो नाही मिटा तोहर मोटको। हमार जोने दिन इतनी सेवा कइ देती ना मोटको, हम फूल के गदगद होइ जाइत, तुमका कुछ बोलबे ना करी। हाँ, हाँ, बहुत सेवा कइ दिहो हमार तू। दू ठो सुई का कचुआए दिहो, चार पत्ता चाट का खवाए दिहो, चार ठो समोसा का खवाए दिहो। हमार एकदम से कुल तू कइन डारे हो। अउ जा पूछियो सबका मनसेधू से, कितनी सेवा करत है अपने अपने मेहरारू के। हाँ? अरे का होइगे बड़े जने, का होइगे बड़की जिज्जी का? अरे ललकी, बुखार धइले है भाई, बुखार मोटको के। गए रहन डॉक्टरी करवावे, चार ठो सुई उई कचुआई के लइके आवत हई, तोने पे मोटको कहरत हईन। अरे बड़े जने, तुरंते नाही आराम होई जात सुई दवाई करवाए पे। तू तो अन्नासे का हमरे बड़की जिज्जी का डांटत रहत हो। देखत हई ललका बहिनी, देखत हई इनके, अपने ऊपर परा हो तब पता चलत। अच्छा जा बड़े जने जा, बड़की जिज्जी का घरे लइके जा, रजाई वजाई ओढ़ाई के ओलारो। बहुत जोर बुखार चढ़ा बाय, का हो जिज्जी? अरे ललका बहिनी, का बताई, एकदम से पूरा देहिया कांपत बाय, थर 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 हमार देहिया बहुत कांपत बाय दादा। अरे राम हो, जैसे आग बरत बाय। ऊह, आह, अरे मोरी मैया रे। और बहिनी जूड़ी बहुत जोर लागत बाय, इतना जोर जाड़ा लागत बाय कि का बताई। इहे मन कहत बाय, जाई कहूँ पल्ला ओरा में घुसर जाई। अरे राम हो, आ, ओ, उहु, अरे माई हो, अरे बप्पा हो। अच्छा बड़े जने, लइके जाओ बड़की जिज्जी का, लइके जाओ हाली से, लइके जाओ दादा, कंबल उम्बल ओढ़ाओ, रजाई उजाई ओढ़ाओ चार पाँच ठू। अरे बड़की जिज्जी के बहुत जोर बुखार चढ़ा बाय। अरे ये मोटको लइके साइकिलिया चले दीहे तब्बे तो, जैसे पैडलिया मारित है वैसे ही मोटकी उहु, आहा, करे लागत है। ए जिज्जी, चुपाई मार के चली जाओ दादा, जाओ घरे, वहीं ओलरी, वहीं कहारी, जतना कहार पायु। जाओ, चली जाओ आराम से, बोलो ना ए जिज्जी, चुपाई मार के चली जाओ शांति से। गजब, अबहीं कलिहा रे ठीक ठाक रहिन बड़की जिज्जी, गजब बोखरवा धई के दाब दियत है। चली बहिनी, हमरो धान पड़ा बा, काटी डराई, सबके काट पीट लियत है, हमरन खाली पिछड़ा बाय। कहूँ ही नहीं बड़की जिज्जी के निहाई हमरो बोखार ओखार धई लिए, तब तो हमरे केहू करवइयो नहीं ना। अरे हाँ बहिनी, यह सेती बोखरिया बहुत टग्गर चली बाय। जेकरे देखो वही के सर्दी बुखार जूड़ी, जेकरे देखो वही के। एक तो बहिनी धनवा वनवा काटे से हथवा गोड़वा यस जोर पिरात है कि कब सोई जाइत है, पतो नाही चलत। अबहीं संझवा के जुनिया जैसे खाए पी के ओलरन, तैसे सोई गयन। अबहीं के हमार आँख खुली तो भागी के आवत हन। जाई बहिनी जल्दी, नाही जो कहूँ हमार बुढ़िया खेतवा में पहुँच गए होए, तब्बे गरियावे का शुरू कइ दिए। उहुहुहु, आह, आह, उहुहुहु। फिर मोटकी शुरू कइ दिहिस। अरे भगवान, कौनो खान लइके चलित मोटकी का पटकित घरा, नाही तो रहिया भरे मा हमार दिमाग खराब कइके धइ दिए। अच्छा ए मोटकी, दवाई ववाई खवाए दिहे हई और पानी गरमाए के भगोना मा धइ दिहे हई। जब प्यास लागे तो वह गरम का पानी पीयू। उहुहुहु, आहाहाहा, आहाहाहा। अरे पानी पियायो बाद मा, पहिले हमका रजइया ओढ़ाओ। अरे दैया रे, उहुहुहु। अरे बड़ी जोर जूड़ी आए बा। उहुहुहु, आहाहाहा। का बताई भइया, ई मोटकी के बुखार का धरे बा। हमार तो मारत है दौड़ाए दौड़ाए, एकदम हालत खराब कइ दिहे बाय। बुखार एकरे धरे बाय, लेकिन लागत बा संझवा ले हम बीमार पड़ी जाब, खटिया पकड़ लियब एकरे मोटकी के चलते। आह, उहु, ऊ, आह। जाई भइया, रजइया लाई के ओढ़ाए दी मोटकी का, नाही तो ऐसे हु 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 हा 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 करे रहिहैं। लियो मोटको, ओढ़ाए दिहन रजइया। अब कुछ आराम भय? अबहीं जुड़िया लगतिन बाय। अरे तो एक लगहिन ना आराम होइ जाई मोटको, अब्बे धीरे धीरे आराम होए। दवाइयो खवाए दिहे हई, रजइयो ओढ़ाए दिहे हई, अब्बे कुल गर्मिया इकट्ठे होई, तब्बे बखरवा छोड़े। अच्छा। अच्छा मोटकी, अब हम जात हई कामे पे। पानी पिए के मन कहे तो वह गरमका पानी पियू, पछवा हम धई दिहे हई गरमाई के। अच्छा ठीक बाय, जाओ। अच्छा जात तो हई, लेकिन गरमका पानी पियू, नहीं तो वह ठंडा ठंडा पानी ढकोल लियो। और हाँ, जात तो हई, अब्बे संझा के आउब तो बर्तन वर्तन माज के खाना बनाउब। तू बढ़िया ओलर के आराम किहू, नहीं तो उठ के बर्तन वर्तन माजे लागो। ठीक बाय, लेकिन जल्दी लौटेव, बहुत जोर बुखार पकड़े बाय। मना कहत बाय तू जाओ ना, लेकिन का करी, ना कमाए जाबो तो चार पैसा कहाँ से मिले? अरे मोरी मैया रे। उहे तो, वही क मारा जातन हन मोटकी, वही क मारा जातन हन। हाँ, नाही तो तुहका ई हालत में छोड़ के हम जातन वातन ना कहूँ। जेतना पैसा रहा कुल तोहरे सुइन दवाई में खर्च होइगे। कमाए ना जाब तो खर्चा कैसे चले? अच्छा ठीक बा, फिर जाओ, जाओ, लेकिन संझा के जल्दी आयो। का बताई भइया, आज हमका खबो बनावे का पड़े। जाई कमाए लाई दुई चार पैसा, तब आउब चूल्हा उल्हा बारब। अरे का भय हो बड़की जीजी, का भय तुहका? सुनेन बुखार पकड़े बाय तोहरे। अरे हाँ हो चटकीला बहिनी, बहुत जोर बुखार चढ़ा बाय। हाँ तो हो जीजी, पूरे बहुत जोर बुखार चढ़ा बाय। अरे का भय हो चटकीला जीजी, सुनत हई बड़की जीजी के बुखार धरे बाय। अरे हाँ रे झिनका, हमहू अबहीं के यह सुनेन है, तो वह भाग के आवत हन। गए रहन खेते, तो वहीं हमका ललकी मिली रही, तो वह बताइस कि बड़की जीजी बहुत जोर गंभीरान हईन। का होई गे जीजी, ज्यादा तबीयतिया खराब बाय का? अरे बहिनी, अरे झिनका बहिनी, अरे राम हो, बहुत जोर तबीयत खराब बा। नकिया उकिया बहत बाय बहुत कस के। रुकती नहीं बाय, बहुत कस के बहतिन जात बाय। अरे बड़की जिज्जी, ए सैतिया खटनियो तो बहुत पड़त रही तोहरे ऊपरा। धान काटो, धान धो, धान पीटो, ऊपर से दुई ठो भैंस, उनके गोबर बहाओ, कोयर काटो, कोयर पानी खवाओ, और इतना कुल कइके आ चूल्हा चौका करो। ओई दिन देखेन तुहू और बड़े जने वही घामे मा आलू बैठावत रहेव। अरे झिनका बहिनी, वही दिना से तो हमका दबाए बाय बखरवा। उहे नुकसाने किहे बाय। अरे मोरी मैया रे, ओका उच्छिन गाड़ू से कहेन कि मनई ओनई राख लियो, हमरे बस के नाही बाय आलू आलू बैठावे का। लेकिन का करी, इनके हैजा काटू के कमाही मा आगी लाग रहत है। हाँ, कहिन हमरे पैसे नाही ना कि मनई राख लेई। ए जिज्जी, जेतना पैसा बचाए ना होइहैं बड़े जने, ओतना पैसा तो निकर गए होए सुई दवाई मा। अरे अब निकर जाए हैजा काटू के, अब दीहैं बहिनी, दीहैं नीके सूके। हाँ, ओस कहत रहन मनई लगाए लियो, तब नाही निकरत रहा रुपया। अब सुई दवाई करे के ताई निकरत बा रुपया। अरे मोरी माई रे। अरे जिज्जी, देखत हई इन्हन बीचे बहुत कमजोरो होई गे हई। हाँ रे झिनका, सही कहत हई, उन्हन बिचवा जिज्जी गजब ही गोरी रहिन, एकदम गोल मटोल गाल और खूब बढ़िया दहिया, अरे खूब बढ़िया दहिया बनी रही जिज्जी के, लेकिन इन्हन बिचवा ढेर दुबराए गईन। अरे ए चटकीला जिज्जी, उन्हन बिचवा ऐसे हमरो हालत भय रही, बड़ी खटनी पड़ी जात रही, वही के मारे हम बहुत दुबराए गए रहन। हमरे कल्लुआ के बप्पा एक महीना अनार लाए लाए खवाइन है। सुबेरवा जैसे मंजन करी वैसे एक अनार छील के खाए लेई। राम दे कहत है चटकीला जिज्जी, महीनों भर हमका नाही खाए के पड़ा है। 15 दिन मा एतना खून होई गे हमरे दहिया मा कि खुनवा हथवा के ऊपरा से देखाए पड़े, लाल लाल। अरे बहिनी, सही कहत हयू, अनार खाए बहुत खून होत है, बहुत ताकत होत है। उहे अनरवा मंगवा लेतिउ जिज्जी, तो तोहार कुल कमजोरिया दूर होई जात। लेकिन बड़े जने के पैसवे नाही ना, कहाँ से लइबे करिहैं बेचारे। अरे झिनका बहिनी, तू कहाँ से मंगवावत रही अनरवा? ए जिज्जी, वैसे बहुत दूर खरीदे नाही जाए का बाय अनरवा, अपने गउँवे मा बोए हैं एक जने, लेकिन जिज्जी फ्री मा नाही देते, पैसा लगावे का पड़े। अरे बहिनी, बनवारी भैया का पैसा निकरबे न करे, तो कहाँ से वे खरीदिहैं जिज्जी के ताई अनार? हाँ, तो वह बात बाय ना, नाही तो ज्यादा दूर नाही, इन्हीं नटुल्ले काका बोए हैं अपने खेतवा मा 1 बिगहा अनार। खूब बढ़िया बढ़िया अनार लाग बाय लाल लाल, और बजरिया से 10-20 रुपया सस्ता देबो करत हिन जिज्जी। हमरे कलुआ के बप्पा एक महीना पूरा उन्हीं हियाँ से लइके आए हैं जिज्जी। कहियो कहियो न पैसा रहे तो उधारो दे दियत रहे। अरे बहिनी, का करी, खाए काटते नहीं ना, कहाँ से अनार खाए का पाई? चलो जिज्जी, कोनो बात नहीं ना, नहीं पैसा बाय तो कहाँ से मंगवइबे करबू? अच्छा चलत हई हो जिज्जी, फिर कहियो आई। जाओ चटकीला बहिनी जाओ। जिज्जी हमहू चलत हई, अबहीं भैंस वैस बांधे का बाय। चलो ठीक बाय बहिनी, जाती जाओ, चली आयु, वह बहुत बाय। अरे मोरी मैया, अबहीं का दवैया असर किहिस तो बखरवा छोड़िस। झिनका कहत रही कि नटुल्ले काका के खेतवा में बहुत जोर अनार लागी बाय। और इहो कहत रही बहिनी कि अनरवा खाए लेबू तो तोहार कुल कमजोरिया दूर होई जाए। लेकिन बहिनी, पैसा कौड़ी तो हइये नाही बाय हमरे लगे एक्को कि जाई खरीद लाई। अरे होए बहिनी, नाही रुपया बाय तो नाही सही, कम से कम हमार हाथ गोड़ तो सलामत बाय। आज तो बहिनी हम अनरवा लाइन के छोड़ब, चाहे हमें चोराइन का पड़े। काहे से कि बहिनी, इन्हन बिचवा हम बहुत दुबराए गए हई, झुराए गए हई, एकदम कांटा होई गए हई। राही राही चली थन, हमरे चक्कर आवत है। जात हई आज कैसो न कैसो जुगाड़ जरूर लगाउब। अरे मोरी माई रे, ई तो बड़ा तगड़ अनार फरा बाय। अरे बहिनी, हम तो जनतिन नहीं रहन कि हमरे गाँव में इतनी बढ़िया अनार के बगिया बाय। नाही तो अब तक चोराए चोराए बढ़िया बॉडी बनाए लिहे होई की। हाँ? देखी तो केहू देखत तो नाही ना। ये हरियन के ओरिया केहू नाही ना दादा, नाही तो देख लिए। केहू ओरिया केहू नाही देखात बाय। चलत हई बहिनी, निहुरे निहुरे लुकाए लुकाए तूर लियब एक टोकरी अनार, लइके चुप्पे में खसक लियब। कुछ नाही तो बहिनी, दुई चार दिन तो चलबे करे। फिर कहियो मौका देख के फिर चली आउब, फिर तूर लई जाब। ऐसे ऐसे बहिनी जबले अनरवा रहे तबले खूब अनार खाब, सेहत बनाउब। बहिनी, हमका केहू चोरियो न लगाए पाए, काहे से कि बहिनी सब जनिहैं कि मोटकी बीमार बाय। तो कैसे अनरवा तूरे आए? चली बहिनी, तो ठिकवाए ले आई एक टोकरी अनार और लइके खसक ले आई। नटुल्ले के माई और नटुल्ले ताकि के रहि जाए। राम दे बहिनी, नटुल्ले के माई बहुत कुकुर मेहरारू हईन। इतनी चपरही बूढ़ तो हमरे पूरे गौवा में केहू नाही ना। हाँ? खाली माइन पूत हैं बहिनी, अबहीं बेटवा के बियाह नाही भय बाय, पतुआ नाही आए बाय। लेकिन बुढ़िया इतनी सिरजनी बाय, इतनी सिरजनी बाय दादा कि एक ठू सड़ी प्याज न पइबू ओकरे हियाँ से तू। राम दे कहत हई बहिनी, नटुल्ले भैया इतना करतबी हैं, इतना मेहनती हैं कि उनके हर महीना लगभग आवत होए लाख 1.5 लाख रुपया। हाँ बहिनी, सही कहत हई। अरे बहिनी, 1 बीघा केरा बैठाए हैं, 1 बीघा अनार बोए हैं, 1 बीघा गंजी बैठाए हैं। और बहिनी, पछुअरिया एक ठो ताल बाटे, ओहे पूरा तलवा मा, पूरा तलवा भरी के सिंघाड़ा बोए हैं। राम दे बहिनी कहत हई, ओतना करतबी बेटवा केहू के होइबे न करे। लेकिन बहिनी, जेतने धन बाटे, ओतने बुढ़िया कंजूस बाय, मक्खी चूस बाय। राम दे कहत हई बहिनी, चाहे पूरा सड़ी जाए फला, लेकिन बुढ़िया केहू का दिए नाही। बस बुढ़िया का यह मन कहत है बहिनी, छुआ दिए माचिस, भक्क से बरी जाए, सुलुग जाए, दिन दहाड़े। खैर छोड़ो, हटाओ बहिनी, बूढ़ा तूढ़ा केहू का दिए चाहे न दिए, हम तो अपन जुगाड़ लगाइन लियत हई। चलत हई बहिनी, एक टोकरी अनार तूरब और लइके चुप्पे में खसक लियब। बूढ़ा टूढ़ा वहीं बैठ के रखावे घरे। तूड़ लिया जाए हो, तूड़ लिया जाए, चलो बुढ़िया के अनरवा तूड़ लिया जाए, हो चलो बुढ़िया के अनरवा तूड़ लिया जाए। अरे बहिनी, तूर लिहन मतलब भर का एक टोकरी, अब चली खसक लियाई हियाँ से। नाही जो कहूँ बुढ़िया तुढ़िया भतार काटी आइ जाए, तो होई जाए हमरे जीव के आफत। राम दे बहिनी, नटुल्ले के माई मरियो नाही जातिन, मरी जातिन बहिनी, तो राम दे हमरे सबके कुल रस्तवे साफ होई जात। जब मन कहत तब आए चोराइत। बुढ़िया मरी जाए गढ़ैया मा, गढ़ैया मा, बड़ा मजा आवे तेरहिया मा, बड़ा मजा आवे तेरहिया मा। चली बहिनी खसकी हियाँ से जल्दी। अरे मोरी बहिनी, बुढ़िया भतार काटी तो हमरे अगवे खड़ी बाय। लागत बाय बहिनी, जौन बखरवा उतरा रहा, वो चढ़ी जाए। हाँ? कहो मोटको, का कहा चाहत हयू? काहे वहरियन मुँह घुमा लिहे हयू? अरे मोरी माई रे, अरे बपई हो, केहू हमका बचाओ ई खुसर बुढ़िया से। का गावत रही मोटको? बुढ़िया मरी जाए गढ़ैया मा, गढ़ैया मा, बड़ा मजा आवे तेरहिया मा। इहे गावत रही ना मोटको, अब्बे हम तोहर तेरही खाए के तैयारी कइ दीथन। हाँ? भैया बहिनी लोग, लालच बहुत बुरी बला है। लालच में आई के मनई चोरी करत है और ओकर फल बहुत बुरा भुगतत है। यही नाते चोरी नाही करे के चाही, लालच नाही करे के चाही। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपने चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।